अवध पंच मा आप सबके स्वागत। अवध पंच, आप नौवा तो जनबे करत हो, पहिले से सुने होबो, लेकिन ई कि अब की जौन अवध पंच है, ई पूरी तैयारी के साथ आवत बा और ई नियमित रही। ई सबसे बड़ा अंतर होई। अब ई समझो कि अवध पंच जौन नाव है, ई कहाँ से आए? भई कि 1841 में लंदन में दुई जने रहे, एक जने के नाव रहा मेह्यू, हेनरी मेह्यू, और एक जने रहे लैडल इबेंजर। तो हेनरी मेह्यू संपादक उपादक टाइप आदमी रहे और जौन लेंडल रहे, वह काठ काटि के छापा बनावत रहे, जौन छापा जाए। काहे कि वह जमाना में मशीन तो रही ना कि मनई प्रिंट कइ ले, जौन चाहे तौन फोटो वोटो छपि जाए। तो हेनरी मेहू और लैडल मिलके एक ठो शुरू किहिन पत्रिका, ओकर नाव रखिन पंच। और ऊ चली करीब करीब 150 साल, बल्कि बहुत ज्यादा। तो ओके पत्रिका के, ऊ अंग्रेजी में रही, लेकिन ओके विस्तार बहुत रहा, बहुत जगह जात रही, मतलब दुनिया भर में जात रही और हिंदुस्तानो आवत रही। ओके एक प्रति मिर्जापुर आवत रही, काहे कि एक जने रहे हुआँ जे ओका पढ़त रहे। तो उन्हें लाग पढ़त पढ़त, उनके नाव रहा बद्री नारायण प्रेमघन, उन्हें पढ़त पढ़त लाग कि अगर वह इंग्लैंड में बैठा हैं, वहीं बैठ के रानी के खिलाफ बोल सकत हैं, तो हमरे सब अंग्रेज के खिलाफ बोले के, तो हम हियाँ काहे नाहीं बोल सकित? हमरो ऐसे एक पत्रिका होए के चाही पंच मेर के। तो वह नाव धरिन अवध पंच।